अरे अब ई बताओ, कतना कमात हो महीना, सही सही बतायो, अब तो मुड़वा कटाइन लेहे हन यार। देखो बाबू, जौन मन बतावे का मन झूठ नाहीं है, सच्चाई है। महीनों को हम लगभग 1.5 से 2 करोड़ रुपया कमाइत है। फिर फेंके यार? नहीं, नहीं, तो काट कूट के जौन है, हथवा हमारे 14,100 रुपया आवत है। अच्छा। हाँ। भाग जा सारे, नहीं तो उठा के लठिया मारा ना, मूड़ तोहार फूट जाए। भाग हियाँ से, दोबारा देखा ना पड़े। भाग सार, भाग, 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 नहीं तो मारे सारे। भाग, भाग जा साले, नहीं तो मार, भाग, भाग, चार लाठी साले तू है। दलाल सारे, हियाँ दलाली करे आवा है। अरे सारे, हम भले नहीं अमीर हैं, लेकिन हम अपने बिटिया के बियाह जहाँ करबे साले, कम से कम दुइ जिला के मालिक होए चाहिए, उ डीएम, एसडीएम, प्रधानमंत्री होए चाहिए। हाँ, हाँ, जाए थे गड़बड़ सेठ, लेकिन एक बात सुन लियो कि तोहरे बिटिया के बियाह जहाँ होए ना, कोने गोड़े उ, और तू खुद वो तेल लगावे हमरे कि हमरे बिटिया के बियाह कराए दियो। भाग जाओ सारे, नहीं तो यही लठिया तो हम मुड़वा एक्के कइ दिया बब्बा। भाग सारे, भाग। हाँ, हाँ, जाई थन, दोबारा देखाए ना पर हम यहाँ। दे रहो। के बलौता बा सारे तोहरे सब दलाल का? कुत्ता साले, हरामी। हो भइया, मच्छी भात कै तरकारी खइहैं घुरऊ कै महतारी हो, मच्छी भात। ओ, मच्छी भात कै तरकारी खइहैं घुरऊ कै महतारी हो। ओ पंडित जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो बच्चा। अरे हम कहा हमरो बियाहवा कहूँ करउबो, कैसे कर रहे रहा वो? कहूँ देखे ओखे हो लड़की वड़की? ओहो पंडित जी, अब एतना ही काबिल होइत। सबेरे सोए के उठित है, मछरी मारे चला जाइत है, ओकरे बाद बाजार में जौन बेचित है, वही से नून रोटी चलत बाय। देखो, गरीबू देखो ना कि डीएम होए, एसडीएम होए, नेता होए, विधायक होए, मंत्री होए, फार्चूनर मिले दहेज में, चरचरा खेली ऐसे। देखो पंडित जी, हमार कहा के मतलब कि अमीर बने के दुइये तीन शॉर्टकट है। पहला ये तो बाप दादा तोहार उतना दहे का हुए, और दूसर का, या तो तोहरे भसुअट हो कमाए के भइया चलो, और तीसर का, भइया अमीर लड़की से बियाह कइ लियो, लाइफ तोहार एकदम सेट है। कहूँ? तब तोहार बियाह नहीं होत बा। नौटंकी दुनिया भर के करबो, काम एक्को न करबो। सुबह से दिमाग टेंशन में है, हमसे और नौटंकी के बाटे हैं। ओ मच्छी भात के तरकारी खइहैं घुरहू के महतारी हो। ए, नौटंकिया। रुको, रुको भाई साहब, रुक। यहाँ आओ, तो ब्याह करा दी। हाँ, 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 पंडित जी। ई लड़की तुम्हें पसंद है? अमीर है? अमीर, अमीर तो ज्यादा नहीं बा, लेकिन लड़की पसंद हो तो बताओ। हाँ, पसंद है। कौनी खान हरदी लागे जौन है, नहीं दिन भर मछरी मारब। हाँ, तो ऐसे तार शादी हो जाए। हाँ। लेकिन थोड़ा नाटक नौटंकी तुम्हें आवत है, करे के परे, एक बाप थोड़ा खड़ूस है। ई देसवा बाँके ये बीरन की ये जाके ये मार सही ना जाए, जाके ये डोलबे ये धरती ये काँपे ये पुतरी उठे गगन थर्राए, बाज बिराजे बस, बस, बस। का करता हो तू ये? एक्टिंग। अरे यार, ये एक्टिंग थोड़ो करे का है, अमीर वाली एक्टिंग करे का है। कुत्ता, नालायक, गधा, सुअर, भंगी, कमीना। ये का बात है यार? अब तो आप यहाँ ना हो, हम नहीं, हम एक्टिंग, एक्टिंग। अमीर आदमी कहाँ सुगत मोहे के उस वक्त ही करत है, वही वाली देत रहे। अच्छा, अच्छा ही बात है। हाँ। देखो, बियाह करे जात हो और गड़बड़ किया जात हो, बहुत खराब आदमी है वो। नहीं, नहीं, देखो, हम सब झेल लेबे, हम बहुत बड़ा एक्टर हन। प्रोफेशनल एक्टिंग करे है, कल बढ़िया पहन के सूट बूट में मिलो हमें, है ना? अच्छा। 9 बजे सुबेरे। ठीक, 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 ठीक। बियाह करा दियो पंडित जी, जस कहबो हम तस कह देबे। हाँ। अरे मच्छी भात कई तरकारी खइहैं घुरऊ कई महतारी। अब तुम्हें पता चले कि तहार कैसे पाला पड़ा। अरे ई देसवा बाँके बीरन की, जाकी मार सही ना जाए। ई देसवा बाँके बीरन की, जाकी ये मार सही ना जाए, जाके डोलबे ये धरती ये काँपे पुतरी उठे गगन थर्राए, जाके बिराजे बाजू है गंगा, बाजू है बसी वीर हनुमान। ए! हाँ पंडित जी। का वाय करता हो यार? Acting, acting. अरे यार, ये कौनो एक्टिंग आटे? अब आई जान जाए। अमीर वाली एक्टिंग करो, थोड़ा सभ्य लागो। हो जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, जब करना हो हमसे प्यार, हमारी गली आ जा। आवत बा, आवत बा। सब याद है ना? हाँ, हाँ, पूरा एकदम मास्टर आदमी है। शुरू हो जा, शुरू हो जा, शुरू हो जा। हाँ, देखो, देखो पंडित जी, हाँ, हाँ। इधर मुर्गी फार्म खुलेगा और इधर पंचर की दुकान रहेगी और चाय की दुकान इधर रहेगी कोने पर। अच्छा साहब, अच्छा। हाँ, ये और सुनिए, अंडा का ठेला जो है वहाँ पर रहेगा। उसके छोट मोट नहीं, बड़ी बड़ी बात करो, रेस्टोरेंट वगैरह का। अच्छा, देखिए, ये इस कॉर्नर पर हमको ना एक रेस्टोरेंट चाहिए और इधर जो है फोर व्हीलर से हमारी जब आएगी तो गेट जब वो खोलेगा ना, यार किस भिखमंगे को यार, आदमी देखा नहीं, बड़ा आदमी भीख मांगने चालू। अरे, इस गांव में कुछ लोग ऐसे हैं जो काम की तलाश में भटकते रहते हैं। अच्छा, कोई बात नहीं, फोर व्हीलर जो हमारी इधर सट से आए, ड्राइवर गेट खोले, तो उसमें से हमारी एंट्री एकदम हीरो वाली होनी चाहिए। ठीक, ठीक? और 1.5 करोड़ का जो है बजट है, 1.5 करोड़ में इसको आपको करना पड़ेगा। और जो देखो, वो अम्बाला वाला जो हमारा फ्लैट है, उसको आप 1.5 करोड़ की ऐसी एस्टिमेट दीजिए कि लगना चाहिए स्वर्ग है एकदम। और वो अरे छोटा सरकार, आपके पिताजी का फोन है, आपसे बतियाए चाहता है। पिताजी को साफ साफ बता दीजिए, मैं अभी शादी नहीं करूंगा। और मैं जो लड़की लाऊंगा अपने घर में, वो गरीब होनी चाहिए, सुशील होनी चाहिए, संस्कारी होनी चाहिए। अच्छा, अच्छा। क्या यार, पिताजी भी। अरे साहब, अरे छोटे सरकार मना करता है शादी का है। नहीं, नहीं, हम मनाई थे, मना लेबे भाई, हम मनाई थे। पंडित जी, अरे पंडित जी, हम गड़बड़ पहचाने हो? गड़बड़? अरे, हमरे खियाँ और हो बिहाव के टाइम बिटियावा के। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, बताओ। काम तुम्हें मिल जाए, ऐसी बात नहीं ना, चौकीदार के जगह खाली है हुआँ, लगवा दिया भाई। अरे, पंडित जी, बुरा ना मानना, वही दिन के बात ही का, हमारा कहे मतलब, ई लड़कवा के है? इनका नहीं पहचानो तू? नहीं। ठाकुर भानु प्रताप के लड़का हुआ भाई हैं। अच्छा, अच्छा, जौन खिरिया में जहरवा खा के मर गए रहे? हाँ। अच्छा, अच्छा, तो पंडित जी, देखो, हमरे बिटिया के बियाह के बतिया करते हो। अरे यार, इतना बड़ा घर के लड़का आटे, चार जिला के मालिक हैं ये, 20-25 ठुन के ट्रक बाटे, 100-200 बस चलत है। हाँ, तो कुछ जुगाड़ पानी करते हो। अरे पंडित जी, तोहरे ना तो सब बा भाई, जौन चाहबो वही होए। अरे गरीब आदमी, हाथी है। वही, वही हथवे में तोहरन सब कुछ बाटे भाई। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। अब वहीं जाओ, कबो समय देख के बतिया लेबे सरकार से। हाँ, अरे सुनबो पंडित जी, यहीं युवराजो हैं, आपो हो, और लड़की के फोटो बाटे ही लागे, बातचीत कर लियो, चट मंगनी पट बियाह हो जाए, हम आपके फोटो भेज देत बा। बोल, गरीब आदमी के है आदत बहुत खराब लागत है, बात नहीं मानते भाई। फोटो आपका भेज देहन, ये लागे बात कर लियो। अच्छा ठीक है, हम बात करी था। युवराज का करत हैं, बहुत सुंदर लागत है पंडित जी। सब बड़े लोग हैं, कुछ कह सकत हैं। हाँ। ई के खड़ूसा है पंडित जी? अरे सरकार के एक बिटिया है, शादी करना चाहते हैं, फोटो भेजे हैं। हम तो कहते आप देख के मना कर दिए, इन्हें सुकून मिले। देखी। बहुत, बहुत सुंदर है साहब। एक मिनट। बस ठीक है, मना कर दीन, जाओ। नहीं, नहीं पंडित जी, ये लड़की हमें बहुत पसंद है, हम इससे शादी करा चाहित है। और हमारे पिताजी का फोन करके बता दियो कि लड़की हम देख ले हैं, अब तैयारी करें। हम तो कहे सरकार। बस पंडित जी, ब्याह पक्का है, पक्का है, पाए लागू। और पंडित जी देखिए, अरे, अरे, कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक, ठीक, ठीक ससुर जी, ठीक। तो पंडित जी, कल को दिन रख लीजिए, चल के लड़की देख लिया जाए, क्योंकि परसों हमारी फ्लाइट का टिकट है, अमेरिका जाना है हमें, एक हफ्ते बाद हम आएंगे वहाँ से। हाँ, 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 पंडित जी, काल बियाह हो जाए चाहिए। हाँ, ठीक। बड़े साहब का ना बुलाओ जे। हाँ, बड़े साहब तो बाद में देख लेंगे, वो इस समय अमेरिका में वो भी हैं, बिजी हैं। हाँ। हाँ, देख लेंगे, डायरेक्ट शादी में मुलाकात होगी। तो अब जाइए आप, जाइए कुछ। हाँ। आइए, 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 आइए सरकार, आइए। बधाई हो सरकार, कम से कम आपको आपके पसंद की लड़की मिली। रोओ ना बच्ची, रोओ ना। अरे सरकार, बहुत गड़बड़ हो गया। का भा? अब शादी तूरे के परे। का भा? बड़े साहब के फोन आवा रहा, उनका कहूँ पता चल गया। अब गुस्सा ने कहा थे, शादी तूर दे, नहीं जायदाद से बेदखल कर दिए आपका। अरे यार, ऐसे कैसे शादी टूट जात है? शादी तूरब कौनो उ थोड़ा नारा तूरब? अरे तो जायदाद से बेदखल कर दिया भाई इनका। अरे चार दिन में सब ही मनहंग हो जाए, जब चार ठोरे गेद के दहरा हो जाते, समझो। आखिर वो हमार समधी हुए, जहाँ 35 हुए, 35 हम लगा के एक ठो 70 वाली मारेन भैया ना, दोनों जने, ये दुई दुई पैक, तो सब मान जाइहैं भैया। तू चलो बेटवा। देखिए पंडित जी, अगर हमरे पिताजी कहे हैं जायदाद से बेदखल कर दे हैं, तो हम ना जाब दुआरे। होटल बुक करो, हम तब तक होटल में रहब। अच्छा ठीक है, ठीक है, तब तक गाड़ी मंगाई था ना हम। नहीं, गाड़ी ना मंगाओ, बात अब ईगो पे आ चुकी है। उनका हम कह के दिखाउब कि तुमसे कमजोर नहीं है ना हम। हम कुटिया में रह लियब, कच्चे घर में रह लियब, सिवाने में रह लियब, लेकिन अपने बाबूजी का 1 रुपया ना खर्च करब अपने ऊपर। हम सब हियाँ कब तक रहा जाए? होटल में कब चला जइहैं? देखो, बात चलत बा पिताजी से, कब तक नाराज रहिहैं? कहियो कहियो मनहंग होइहैं, बस चला जाए। बस कुछ दिन का और बात है। एक काम है, बहुत बड़ा मिला है, वही जल्दी से फाइनल हो जाए, बस खुद के घर होए, खुद के जमीन होए, लाइफ सेट रहे। शाम के थोड़ा देर हो जाए, हमें खाना पीना बनाए के सो जाऊँ। ठीक है। सुन बे, अगर काम करे के है तो 9 बजे आ जा और 6 बजे छुट्टी मिल जाए, और नहीं तो पैसा के मरन मारन जवन कंटा अपना। मालिक, आज देर होइ गई, आज के बाद देर न होए। मेहरारू खाना नहीं बनाए रही, थोड़ा लेट सोए उठी, ठंडी के मौसम बा ना, रात में बोलचाभर होइ गई रही। सुनो, हमें तोहरे घरेलू मैटर से कौनो मतलब नहीं है। और काम करे आवत हो तो टाइम से आओ, टाइम से जाओ। और जवन ई राजा बाबू बन के निकरा हो, बराती जात है इसका? मारब जवन कंटा अब तोहरे। ये फरुआ पकड़, अब सगरो मेड़ छोल जाए के चाहिए। अब अगर शाम का न मिला तो तोहार दिमाग सही कर देबे। ठीक, ठीक, ठीक मालिक, होइ जी, सब होइ जी। हेलो, हाँ भैया। साला जिंदगी झंड होइ गए बा हमार। सवेरे से निकरो, शाम तक करत, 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 करत हालत खराब हो जात है। संझा घरे जाओ तो बीबी के नखरा। यह रस्तवा आए हमें लागत जात है। अरे अपने बिटिया के बियाह हम बड़ मनई घरे कइ देहे हन, सारे सब नात बताए देख के सारे जरत है हो। और कपड़ा यही बैगे में रखे हन, अब गाँव गोड़े पहुँचबे तो कपड़ा बदल लेबे, जो ना अमीरे वाली फीलिंग आवे। अमीर दामाद, अमीर ससुर। अरे लगाए गवाए गिलास पानी में नहीं पूछिस। मोटुआ बहुत दिमाग खराब किहे बा। 8 साल होइ गए का झेलत। ए रे, हे। मीरपुर यही रास्ता जात है? हाँ, एक काम करो दादा ना, उठा पीपर एक पेड़ बा, वही से दहिने ले लो, सीधा मीरपुर गए बा। ऐसे दाबत चला जाओ एकदम चापत। फरुहा चलावत हो। लेकिन यार तू अबहीं नीक नीक बोलत है, हमार रस्तवा बतायो है। तुमका कहूँ देखे हन यार? जैसे तू हमार दमाद लागत है यार। का हो बुढ़ऊ? काहे करे पीछा परा हो तू? यार, ये हमार दमाद ये लागत है यार। तोहार दमाद नहीं, घंटा लागत है। अरे, ये घुरहु के लड़का हुए। अरे, ये भैया भान प्रताप के लड़का हुआ, जो खिरिया खाए मर गए रहे यार। अरे, तोहार दिमाग उमाग खराब है। ये घुरहु के लड़का हुए, हमार लेबर हुए। दिन भर हमार मजदूरी करत ही। हम अपने बिटिया के बियाह इनसे किए हैं यार, हमें तो धोखा हो गया का। अब्बे तोहार सूर्यवंशम निकारब। एक काम करो दादा, ये रोडवा ऐसे निकर लियो, और नहीं तो अब्बे तोहार दिमाग सही कर दिया, तू बुढ़ापी बेर गा हो छठियाए। निकलो इधर से। और तू काम करो। फिर नहीं समझ में आवा। क्यों रे? जब नींद आए ना रातों को रानी हो। लियो, टेलर से देबा तोहार ब्लाउज, जो तीसरे दिन आज दे दिहिस। पकड़ो एका। ओए, कौन गलती होइ गई आखिर हमसे? ओहो, ले आदत तोहार नहीं अच्छी लागत। अरे वोका हमें दे दो, लाओ हम पहन ले। अरे बाबूजी कब आए? अरे चाय पानी करायो? बाबूजी प्रणाम। कब आए हो तू? चाय पानी करायो बाबू का कि नहीं? तू हमसे बात ना करो, हमसे झूठ बोलत रहे हो ना तू कि तुम फैक्ट्री के मालिक हो। यहाँ से तैयार होके जात हो, वहाँ घास छीलत हो। बाबू देखिन आज सब। नहीं, नहीं, ये सब तुम्हें गलतफहमी भय बाय। बाबू केहू दूसरे के देखे होइहैं, अब 60, 70 साल के होइ गए, आंखें कमजोर हो गई हैं बाबू की। हम वो आदमी नहीं हैं भाई। हमें कौनो गलतफहमी नाहीं भय बाटे, हमें एकदम अपने आँखी चिताई परत है, समझो। और बिटिया तू आपन कपड़ा वपड़ा बांधो, चलो घरे, और इनका ससुर का तो हम जेल करउबे। ये का समझे, हम इनका 420 में लगउबे। जा कपड़ा लेके आओ आपन जल्दी। अरे, अरे, बाबूजी का नहीं दिखाई पड़त, तुम्हें तो दिखाई पड़त। बाबूजी, अब से छोट खाते। बाबूजी, आपसे गलती होइ गई बाटे। देखो, अपने बिटिया घर हमसे सारी गलती होइ गया है, हमसे गलती भा है। चल बिटिया तैं। बाबूजी, हम गलती के अपने माफी मांगित हन, जौन है तोरे बिटिया कमाई खवाई था ना, और काव चाहिए एक बाप के लिए। तू सारे तो हाँ, हम जियल बिना कराए छोड़बे ना। भाग जा, चल बच्ची। अरे, हाँ, सारे कुत्ता, साले कहूँ के। का मैटर हो? ए, चाचा, चाचा, देखो, तुहीं शादी ब्याह कराए रहे हो, ये हम लेके जात हैं, इनहू के दिमाग बौरा। का हो गड़बड़ दादा? अरे आयो घरे, बतउबो नहीं किहो। देखो, ई सब पूछा का समय नहीं रहेगा। तू हमें धोखा दे के हमरे बिटिया के ब्याह कराए दे साले रोडपति से। अब बताओ, बड़का करोड़पति है भानु प्रताप, वही सारे साथे यहू जहर खवा के मार डाले का। ओ दादा, आप सुनो, हम बताए हम। हाँ, सुनाओ। ये बताओ, तोहरे बिटिया कहियो मारिस? कहियो मारिस बिटिया? नहीं। नहीं मारिस ना? हाँ। अरे ना दारू पिए, ना गांजा पिए, कोनो गलत ऐब नहीं बा। हाँ। कमात खात बा, तोहरे बिटिया खुश रखत बा। हाँ। और तू हेरत रहो करोड़पति दामाद, तो करोड़पति दामाद होता, तुहू करोड़पति हुए के चाहिए। जानो, एसे अच्छा दामाद तुहे मिलिहे ना, तहार मत बौरान बा सिर्फ। और हम तो कहित है कि दुनो जने कहीं गुसर बसर करे दियो। तुहे कौनो कष्ट है बिटिया? नहीं। हाँ, और सुनो, हियाँ आओ। हाँ। हम कहित है कि बिटिया घर ना बेकार करो। हाँ। खिचड़ी के न्योता दे आवा हो, खिचड़ी दे के जाओ। ये दामाद तुहे कहूँ मिले ना। बाकी तू जानो तोहर काम है ना, मैं समझाओ काम ना, समझा दी। हाँ। चलो, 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 आओ। ए लाट साहब, हियाँ आओ। चलो, चलो, हम आई तहन लियो। हाँ बाबू। अरे अब ई बताओ, कतना कमात हो महीना? सही सही बतायो, अब तो मुड़वा कटाइन लेहे हन यार। देखो बाबू, जौन मन बतावे का मन झूठ नहीं है, सच्चाई है। महीनों को हम लगभग 1.5 से 2 करोड़ रुपया कमाइत है। फिर फेंक के यार? नहीं, नहीं, तो काट कूट के जौन है हथवा हमारे 14,100 रुपया आवत है। अच्छा। हाँ, और जौन है अगर रोज के देखा जाए 470 रुपया। हाँ, तो आज के बाद 400 रुपया तोहरे हाथे में आए, उ 70 हमरे हाथे में आवे के चाहिए। ई काहे बाबू? दारू पिए के ताईं, और काहे? मुड़वा काटे हो, हमें गम नहीं है। लेकिन हे बाबू, बिटिया घर का पानी तक नहीं पीन जात बाबू। तो पानी नहीं पीन जात यार, दारू पिए के ताईं के मना केहे बा यार? अच्छा। हाँ। चलो, कौनो बात नहीं, आओ, खिचड़ी उचड़ी रख दियो, आओ। हाँ, हम झुर्रा पी लिया करबे, बिना पानी मिलाए। ठीक, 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 ठीक बाबू। ओ तरसाए बड़ी रतिया, जाड़ा लगे हो सरकाए ले हो।